हो आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आने वाला कोई तूफान है, कोई तूफान है आज मौसम। अरे थाथू माँ, कतना दूर है अस्पतालवा? बर्दाश्त नहीं होत थाथू माँ, बर्दाश्त नहीं होत है। अरे दुलहिन, बर्दाश्त करो, का करबो बच्चा, बर्दाश्त करे के पड़ी। हाँ, सबके ऊपर आवत है ऐसा हाल, का करबो बच्चा? हमरे सबके जब हुए वाला होत रहा तो हमरे सबके ऐसा हालत खराब होत रहा बहिनी, लेकिन का करा जाए, ई तो हुए का बहिनी, हुए का। सही कही बड़की जिज्जी, जब हमरे हुए वाली रही सुलनिया ना, तो हमरा ऐसे बहुत हालत खराब होइ गया रहा। जिज्जी, बर्दाश्त नहीं होत है जिज्जी, बहुत जोर पिरात है। हाँ बड़की जिज्जी, ऐसे तो होते बाटे। हमरे कलुआ हुए वाला रहा ना, तो बहुत पिरात रहा। और सुबेरे के पिरावा, रात का संझा कहूँ भवा 5-6 बजे, इतना जोर पिराए ना, का बताई, बर्दाश्त ना हुए, बर्दाश्त ना हुए बड़की जिज्जी। हे दखिनहा बहिनी, मने मेहरारू लोग का जवन काम दइ दीने भगवान कि का बताई, अतना दुख तकलीफ होत है, कुल मेहरारुअन के होत है, मर्दे के होत लड़के बच्चे तब पता लागत है उनका। सही कही बहिनी, कुल दुख तकलीफिया मेहरारुअन के होते बाटे, यहाँ मर्दे के होत ना लड़के बच्चे, मर्दे लोग कचाए जाते। हाँ, ई मेहरारू हुए जवन संभाल लइ जात ही। थाथू माँ, थाथू माँ, लागत है करनवा हमार निकल जाई है, तवा में यहाँ लागत है बहुत बने तरबद्दा अस्पतालवा में यहाँ। थाथू माँ, थाथू माँ, जल्दी चलाओ, कही दे मनइवन का। अरे दुलहिन, ज्यादा दूर नाहीं रहि गा है, 5-6 किलोमीटर रहि गा है, बर्दाश्त करो बच्चा, बर्दाश्त करो हमार दुलहिन, बर्दाश्त करो। ए ड्राइवर वाले भैया, तनी भर गड़िया तेज चलाओ। अब चलाई तो है, कतना तेज चलाई गड़िया, मने हवाई जहाज थोड़ी हो उड़ाए ले जाब जुड़ते। ई तो दहिजरी पुतवा जब देखो बहसे करा करत है। ई ना कि मेहरारू रोवत ही, ऊपर चिल्लात ही, बिलखत ही, खूब तेज चलाई। हाँ, नहीं तो जब वो कहा एक दहिजरी पूत का, ये जुड़ते ऊपर से जवाब दियत है। थाथू माँ, दर्दिया करे के कम करे कउनो उपाय बता थाथू माँ, कउनो उपाय बता, लागत है मर जाबे हियाँ गड़िया के ऊपर बैठी बैठी। हे दुलहिन, ऐसा करो ना, फिर से कउनो गाना वाना गाओ। हाँ, तब दर्दिया कम होई, न तो ऐसे पिराई बहिनी, ऐसे पिराई। ए थाथू माँ, दनवा नाय थूथत है का ना? लतवा बहुत खराब होत है थाथू माँ, लतवा बहुत खराब होत है, लागत है मर जाबई, मर जाबई, मर जाबई। हे दुलहिन, बर्दाश्त करो बच्चा, बर्दाश्त करो, का कइ लेबा बताओ, हमरे सबके हाथ में नाई बाटे कुछ, हम सब तो अस्पताल पहुंचाई सकी थे बस। अरे मुअली, हे दादा मुअली, तरी हैया के पिरवा से मुअली। अरे मुअली, हे दादा मुअली, करी हैया के पिरवा से मुअली। एक लौती, दू लौती, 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 अले पेट में दत्त बोले मौती, मौती। अरे मुअली रे दादा मुअली, अरे मुअली हे दादा मुअली। अब ऐतन तरौ नाही तरबई, हम थुअत थतौरा न थाबई। हाय दादा रे, बहुत जोर पिरान दादा, बहुत जोर पिरान। हे सासू माँ, आओ दादा, पिराए लगा हमार तबियतवा। अतना चिल्लाओ ना, रस्तवा में मनइवा पलट पलट के देखत हैं। इनका देखो ड्राइवर भैया का, हाँ, रस्तवा में देखिहैं ना मनइवा तब, जौन में लुसरे, लुसरे, लुसरे मजे मजे चलत हो। हाँ, नहीं तो मनइवा देखे नहीं, देखा करिहैं और का, मने केहू का दर्द होत है, केहू पिरात है, तो मने चिल्लाए ना मनई। अरे तो मजे मजे रुओ, सब मनइया पलट पलट के देखत है, के जाने का होइ गवा है इनके। उठी तम्मर में तीर हमारे तिया, उठी तम्मर में तीर हमारे तिया। का हो मोरी धन बहिनी बोलाई दई, का हो मोरी धन बहिनी बोलाई दई। नहीं नहीं पिया, नहीं नहीं पिया, घर थुकनौ के काम यहाँ नहीं पिया, घर थुकनौ के काम यहाँ नहीं पिया। उठी तम्मर में पीर हमारे पिया, उठी तम्मर में तीर हमारे पिया। उठी कमर में पीर हमारे पिया, उठी कमर में पीर हमारे पिया। का हो मोरी धन बहिनी बोलाई दई, का हो मोरी धन बहिनी बोलाई दई। नहीं नहीं पिया, नहीं नहीं पिया, घर फुकनौ के काम यहाँ नहीं पिया, घर फुकनौ के काम यहाँ नहीं पिया। लियो। मैडम जी आपके अस्पताल आइ गा है, उतरो, इलाज कराओ आपन। हे बड़की जिज्जी, मने मनइवा का देखा कवन मेर कहत है, मने अस्पताल आइ गवा है। हे ललका बहिनी, मने मनइवा बहुत दुखी करिस रस्ता भरे मइहाँ, मने कवन मेर चलावत रहा, घुसरे, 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 मजे मजे दहिजरी पुतवा खसकाई के लइके आवा है। जहाँ आधा घंटा का रस्ता रहा, 2.5 घंटा लगाइ दिस का हैया पकड़ लिए। का बताई बहिनी, एका मनई के दहिजरी पुतवा के सकल देख लियो। हाँ, दोबारा कहूँ मिले ना, एका खूब हुमका जाए धई के। हाँ, बताए दीत है, आज तो हमार सबके कहूँ गर्ज रहा, तो ले आए, सही करीन, लेकिन फिर कब्बो मिली है ना, एका दहिजरी पुतवा के मुँहे फोरब। हे थाथू माँ, मने ततना देर लागी थाथू माँ, अस्पताल में बहुत दवाता, अब तला अंदर के हिया करे बहा तू थू। अरे दुलहिन, मने अतना दूर से हियाँ तक पहुँची गवा है, तनी भर दुई परक और है। तब थाथू माँ, वहाँ दुई परक बढ़ाई लियो, कब बढ़ेबो थाथू माँ, कब? अरे दुलहिन, मने तोहार जवन रहा ना, मने प्रतीक्षा के घड़ी खतम होइ गवा है। अब कौने न कौने मेर करीन दिहे डॉक्टर साहेब। सही कही दखिनहा बहिनी, मने इनके प्रतीक्षा के जवन घड़ी रहा ना, खतम तो होइन गवा बाटे। मने हमरे सलोनिया यही अस्पताल में भई बाटे, गोंडा के अतना मशहूर महिला अस्पताल है, जवन करिहे डॉक्टर साहेब करीन दिहे। अरे ताती, जाने नाय, बहुत हमार हालत खराब होत है, बर्दाश्त नाय होत है ताती, ताती हो, बहुत हालत खराब होत है, बहुत। ओ हेलो, हेलो, आप लोग वहाँ पे खड़ी होके क्या बातचीत कर रही हो, हैं? अरे आप लोग कहाँ से आई हो? सब जनी पंचायत ही करी जा रही हो बाहर खड़ी होके। अरे अंदर भी जाओगी कि नहीं? हे बड़की जिज्जी, हुआँ देखो, पछवा देखो अपने, मने एक ठो मेहरारू और पिछवा लागत हमें नर्स खड़ी है। उ लइके आवत ही और कहत ही हमें सबका कि आप सब हियाँ काहे खड़ी पंचायत करत ही हो। हाँ, हाँ बहिनी, बोला का कहत रही हो आप? अरे बात ऐसा है ना, आप लोग कितनी देर से यहीं पर खड़ी हो और तुम्हारे जो पीछे महिला खड़ी है ना, उसकी हालत जो है बहुत खराब दिखाई पड़ रही है, लेकिन तुम लोग अंदर क्यों नहीं जा रही हो? थई थम दी दीदी, थई थम दी आप, मेरा हालत बहुत खराब है, बहुत खराब है, पूरा लत्ता में बहुत पेट दर्द हुआ मेरा, बहुत पेट दर्द हुआ। हे दुलहिन, मने ऐसे केहू के ना बोला करो। हाँ, कोई जादू टोना फूंक दी ना, तो वह वाली तार होई जाए। जौन तोरे होइबो करी ना, बहुत दिक्कत परेशानी में होई। समझू? ऐसे केहू के ना बतावा करो, अनजान मनई का। अतना दूर मने आवा गवा है गोंडा जिला में, यहाँ मने सब जने सबके ऊपर विश्वास न करो। यहाँ बच्चा उच्चा सब बदल लिए हैं। हे दखिनहा जिज्जी, ऐसे तो होइबे करत है। हाँ, नहीं तो अस्पताल में जाओ ना, तो सब हियाँ सोवा करबो। आ का बोलत है? और जे नर्सिया नाहीं होती बहुत जने, अरे बच्चवा का बेच लिया थे हुआ, मने जेका अमीर घर होत है ना, देखत हिन कि इनके बेटवा पैदा भवा है, हुआँ बिटिया रख दी है, ताकि बेटवा अपना ले लिया थिन। हाँ, नर्सिया लोग, और ले जात हिन, बेचत हिन बड़े मनई का, 3-3, 4-4 लाख रुपया के। या हमरे नैहरवा के वैसे बतावत रहे, यही अस्पताल में भयवा बाटे। हम तो चली यार अपने कामे पे हैं, ये सब अंदर जाए क्या ना जाए, हमसे का मतलब है? देखियो दुलहिन, देखियो, काव कहती तोहर ललका काकी, ऐसे होत है, हियाँ सबके ऊपर विश्वास न करो, शहर हुए, हाँ, कौनो कौनो जादू टोना फूंक दिए, या कौनो तोहर बेटवा ओटवा बदल लिए, तो बहुत दिक्कत परेशानी होइ जाए। जानी दुलहिन, केहू से बतवाओ ना ज्यादा। अरे बहिनी, ऐसा है ना, हमार जे आशा ही ना, अभी घरा से निकलिन है, कहिन कि जब तक हम अइबे ना, तू सब अंदर जाए ना अस्पतालवा के, बहरवा खड़ी रहो, यही पाए बहिनी खड़ी हन। अच्छा, अच्छा, ठीक है, मैं तो समझी कि तुम्हें कुछ पता नहीं है, इसीलिए तुम बाहर खड़ी हो। अरे नाही, नाही बहिनी, ऐसा बात नाय है, हम सब पहलवा बहुत चक्कर हियाँ आए बाटे अस्पतालवा में, हाँ, हाँ, तो हम सब हियाँ सब रूल रेगुलेशन सब जानित है। अच्छा, अच्छा, ठीक है, जानती हो तो बहुत बढ़िया है, अगर नहीं पता होता तो मैं बता देती। हे थाथू माँ, कब तलबो अंदरवा, कब तलबो अंदरवा, हालतवा बहुत बिगड़ी ताथी। लागत है बतक उम्मीद नाय बाटे थाथू माँ, तलवा अंदर जल्दी। अरे दुलहिन, मने अतना देर सबर कइ लिए है, तनी भर और सबर कइ ले, बस पहुँचे वाली ही आशा। जैसे पहुँची, जैसे अंदर चला जे फट दे होइ जाई। ठीक है थाथू माँ, जैसे तू कहबा वैसे करबै, आओ ता, चाहे हमारे प्राण निकल जाए। अरे बहन जी, आप सभी का बहुत बहुत मुबारक हो, लड़का हुआ है, लड़का। अरे डॉक्टर साहब, जाने न, लड़का हुआ है, हाँ। तब ऐसा है ना, लड्डू वड्डू खवाओ, हाँ, ऐसे खाली ना जाए दिया भाई, हाँ। हमें तो बहुत खुशी है, हमरे पतुआ का लड़का भवा है, या दूसर के पतोहिया के बिटिया बिटिया हुआ थी, हाँ, ये हमार कहा तुतलहिया पतोहिया दे दी बेटउआ। हे बड़की बड़की जिज्जी, मने तोहरे पतुआ के बेटवा भवा है, पार्टी तो बनत है। अरे बहिनी, मने बरही छट्ठी करा जाई तो पार्टी काहे न दिया जाई? तू सबे तो सथवे तो रहत ही। हे जिज्जी, मने ऐसे ना चली, सोहर ओहर शुरू कराओ। अरे बहिनी, इतना खुशी का मौका है, मने सोहर ओहर तो गइबे करबे, मने ऐसे छुच्छे थोड़ा होई। हाँ बूढ़ा, मार उड़ी ही ना, उड़ी रहो तू, उड़ी रहो। जुग जुग जिए सो ललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिए सो ललनवा, भवनवा के भाग जागल हो। के ललना लाल होइहैं फूलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। आज के दिनवा सुहावन, मनवा लुभावन हो। आज के दिनवा सुहावन, मनवा लुभावन हो। हे बड़की जिज्जी, तोहार फोन बाजत है, फोन जिज्जी। Hello, hello. हाँ, हेलो, कहाँ हियो तू? अरे झिनकू बप्पा, अस्पताल है ना। अच्छा, अच्छा, तो दुल्हनिया कुछ भवा? अरे झिनकू बप्पा, तू दादा बन गए हो, दादा। लड़का भवा है, लड़का। अरे बाप रे बाप, तब तो बहुत बढ़िया बात है, बेटवा भवा है। हाँ, हाँ, झिनकू बप्पा, भवा है बेटउआ। मने दूसर के पतोहिया के तो बिटिया बिटिया हुअत रही, इनके चला होई गवा बेटउआ। हमरे खानदान के वंश आगे बढ़ जाई। अच्छा, अच्छा, तब छुट्टिया कब दिहैं डॉक्टर साहब? छुट्टिया कहत हैं कि मने संझा बरम दइ दिहैं। अच्छा, ठीक है, तो हम घर के कुल इंतजाम करीत हैं, आओ तू सबे संझा बरम। हाँ, हाँ, ठीक है झिनकू बप्पा, ठीक है, रखो। भैया बाबू लोग, आप सभी को वीडियो अच्छा लगा होए ना, वीडियो लाइक करके चैनल सब्सक्राइब कर दी। फिर मिला जाए अगले वीडियो में अगले पार्ट पर, तब तक के लिए बाय बाय। देखते रहिए दीपक कार्टून चैनल।